अरे, ई कौन लइके आए, कुल धजुआ फँसाए लिहिस, अकेले कुल कपड़वा डार दिहिस। मतलब, हमें ना कपड़ा डारे के, इतना परिवार हमरे हैं। देखत है कुल पे कैसे अपन अपन कपड़ा सब जने ले आए टांग देहे हैं, देख लेव। कौने के आँखी ना देखात रहा, कौने के ना जनात रहा है कि हमहू कपड़ा डारे के बा। ले आए कुल अपन कपड़ा फैलाए गए। उठाइब कपड़वा हम और ले जाए के फेंक आइब कुल। देखत हो, जय ढांचा बाटे, कुल पे आपन कपड़ा सब जनी डार दे हैं। बताओ, एको ठी कहूँ रस्सी हम्मे ताई ना बची बा, हमहू कौनो धई देई आपन कपड़ा। मान के परिवार हमरे हैं, हमार कपड़ा कुल वैसे पड़ा बा। ई कुल उहे भतार काटी दखिनहिया डारे बा, कुल वही घर के कपड़ा है, ई कुल और दूसरे के ना है, कुल वही के कपड़ा है। बतावा, ना ललकी एक कपड़ा फैलाए बा, ना हम फैलाए है, उन्हीं के कपड़ा कुल है ई। का वा हो जिज्जी, का वा बहुत गारी दे देती हो, कपड़वा फैलाए दे, कपड़वा कहाँ जाई फैलाओ, तोहरे मुड़वा फैलाई का? आई गयो हो, आई गयो लड़ाई ताई, सुन लिहू अबहिन के, कुल पूरा ढांचा मारे हो, फंसाए ना आए हो। हमरे ना परिवार है, हमरे ना कपड़ा फैलावे के बाटे, तोहरे नेठू परिवार है, नए नोख है के, तोहरे नेठी है और केहू के ना है, वो दखिनहिया के कपड़ा ना फैलाए ब्या। लटर लटर हमें गारी गिन दिहो, जब ढांचा खाली रहा पूरा तार हमरा फैलाई दिहो, काहे ना फैलाऊ है? कहाँ गए रहू सुबेरे से? अबहिन हम 10 बजे कपड़ा फैलाए, तबहिन तोहरे आँखी दिखाई गे, और सुबेरे से ना फैलावे टाइम रहा, जब खाली रहा, कुल पड़ा रहा तो। तब काहे फैलाइबू, तब काहे फैलाइबू? सिर्फ वो देखा थू ना, देखा थू तो अखिया फूट गया था, फूट गया था जब हमें देखा थू तो। हमें देख देख अखिया निकल गया था तोहरे दोनों जनी के। काव कहे रे, काव कहे दखिनहिया, काव कहे? उठाए के पटकब यहीं ना, बस चार खंड होइ जाबू। जो हम्मे यहर वहर बोलबू तो। जौने के मारा हम चुप है, कुछ वस बोलत ना है, तौने देखा इनके भैया। लटर लटर ये आँख फोरत हैं, आँख फोरी हैं ये। तोरे अखिया से देखब रे हम, हमार अखिया फूट जाए तो, तो अखिया अपन दई देबे, अपने आँख दई देई है ये हम्मे। नहीं तो काहे तो कहत है रे, काहे कहत है मोटकी, काहे कहत है गदहिया भैंसिया? मोटाए मोटाए खाए खाए गदही भा हऊ, अवा हऊ ये में लड़े ताई हमसे, लड़े ताई आ हैं ये मोटका गदहियो। अखिया फोरी नहीं इनके, अखिया न फोरी, काहे न फोरी रे तोर अखिया, तहे काहे न तोरे अखी दिखात रहा सुबेरे से, तो कपड़ा ना डार पावत रहे आई के? रह जा, रह जा भतार काटो, तू वही ताई लाग हऊ, अब्बा जब लतियाइब ना, तो तोहार लेदिया निकरे, तब तो सही होइ जाबू। तोहका लागत बाटे लतियावे के परे, लतियावे के, तो वही के मनई हऊ और केथो के ना। सोचत हऊ हम्मे लतियावे, और जब तक बोलत ना है, शांत है, तब तक तुम्हारे हऊ मूड़े पे चढ़ी जाती हो, मूड़े पे चढ़ी जाती हो एकदम से। और जितबू ना, एको हाथ रोक ना पैबू हमार। तो का कई लेबू, का कई लेबू? ओ मोटाई गदही भा हऊ, खाए को अपने देहिया पे कूदा थू, ओ अपने देहिया पे तोहरे इतना गुमान रहा था कि हमसे केहू जीते ना, जीते ना, वही देहिया पे तोहरे ना बड़ा घमंड होई के बाटे। भय तो बा रे, भय तो बा, घमंड तो भय बा, तो का कई लेबे, का कई लेबे? बताओ तो का कई लेबे हमार? अच्छा तो हमसे दूरिये रहू तू, बस 1 फीट की दूरी बनाए के हमसे रहू, जौन हमरे ऊपर चढ़ी आवत हो, तोरे एकदम गर्मी उधिराई जात है मारपीट करे ताई। रह जाओ, रह जाओ, तू जौने के मनई हो, उहे पैबू। बे लतियाई तू का ना, लतियाई तहार लेदिया निकाल ले, तो सही होइ जाबू। जब तक तोहका लतियाई ना, तब तक तू सही ना होबू। तो सोचत हो कि हम लतियाई जाई, तहार मुँह तबे चलत बा ज्यादा। चला देखि आई, चला देखि आई, सखिया सिया का मिले ना, चला देखि आई, चला देखि आई, सखिया सिया का मिले ना, चला देखि आई। फूले तोड़न सीता गई फुलवरिया, फूले तोड़न सीता गई फुलवरिया, राम से मिल गए नजरिया, राम से मिल गए नजरिया, चला देखि आई सखिया सिया का मिले ना, चला देखि आई। देखो भलाई यही बा, बहन सिधाई से कहती कि अपन कपड़ा बटोर लेव, हमें कपड़ा डारे के बा। और अगर भलाई भलाई से ना मानबो तबे पूरा कपड़ा उठाई और देब फेंक, फेंक देब तो सही होइ जाबो कि तो अपन पूरा कपड़ा बटोरो और हमहू कपड़ा डारे के बा, हमरो परिवार हैं। हम अपन कपड़ा एक ठो ना हटाइब तो का कई लेबू, एक कपड़ा ना छुअब, एक कपड़ा ना छुअब, हमार कुल ऐसे पड़ा रहे। देखी तो का कई लेत हो। ए देखो कल्लू बेटा, कल्लू बेटा, हियाँ तो बहुत अच्छा रामलीला चलत बा। अब देखो, देखो हियाँ कितनी सुंदर कहानी चलत बा दोनों जनी में। रोमांटिक बात, रोमांटिक बात होत बाटे एकदम। का है बड़की अम्मा, तू तो एकदम से रोमांटिक बात कई लेती हो। अरे बड़की अम्मा। का है कलुआ दहिजरा पूता, तहूँ आई गे? कह दे अपने महतारी से पूरा, पूरा कपड़ा बटोर ले, हमरो कपड़ा डारे के बा। देखा तो हमरे कपड़ा डारे के बाटे, लाइक पूरा में धई दिया थी कपड़ा आपन, जौन सुखान फुखान बा कुल, ला, ला, बटोर, बटोर यहीं धई गे हैं। हमरे भीज, भीज कपड़ा रखा बा। बारिश के दिन है, देखा थईन। ओ बड़की अम्मा, तू यही ताई इतना रोब में हऊ? अरे कपड़वा हम बटोर देब, तू काहे गुस्सान हऊ बड़की अम्मा? हम तो कही दोनों जनी कवन रामलीला चलत बा इतना सुंदर। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, हम बुलावे आएन है, कहन मामा यहाँ है, चला देखि आवा। अब तो सब यहाँ झगड़ा करत हो, मामा बुलावत हैं, चलो जल्दी चलो। हाँ कल्लू, सही सही में, चलो चलो बेटवा, चलो देखी। रह गया, हम बुलावत है बड़की अम्मा, हम मामा के बुलावत है, यहीं चला आवत हैं, का चलबू उतना दूरे परेशान होए। अरे मामा है यो हो, मामा यहीं चला आयो, यहीं हैं बड़की अम्मा, आओ यहीं तो। अरे अइबो, तुका सुनात ना बा का, इतना देर से बुलावत है? आवत हैं, आवत हैं कल्लू बेटा, तू तो बहुत गुस्सा जात हो। अरे भैया, कैसे चलेव? बड़े सुबेरे आइ गयो। हे बहिनी, यही एक ही तोहरे गाँव में भैंस देखे हैं ना, वो भैंसिया खरीदवइया रहे हो, तो आए हैं, हम कहे पहले बहिनी के हियाँ मिल लेई, बहिनी से पूछताछ लेई, भैंसिया के बारे में जाना तो ना थी सही वही बा कि ना, और दोहला है भैंसिया, यही के नाते तोहरे लगे आइ गए हैं। केकर भैंस हो भैया, केकर भैंस? बताओ तो हम जान के बताई, अगर जानत हो तो बतइबे करबे कि अच्छी बा कि ना। वैसे तो गाँव में हम सबके जाने थे भैंस गोरू कैसे हो कैसे ना। हे बहिनी, तोहरे गाँव में केहू खदेरू हैं, खदेरू? उन्हीं खदेरू के भैंसिया देखे हई, और भैंसिया देखे में ठीके ठाक लागत बा, लेकिन अब इहे ना जानित कि लागे ओगे में सही बा कि ना बा। नाही भैया, खदेरू के भैंसिया तो बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया। अरे लगहु गहूँ बहुत सीधी साधी भैंस बा, का करें उनके जानत हो, भूसा ना हो काव खियावें, यही के नाते बेचत हैं, ना तो बेचते ना। अरे उनके भैंसिया तो लागत है, हम तो रोजे जात रहे, दूध वूध उन्हीं खियाँ से लावत रहे हैं। जब से उनके दूध ना बा, तब से जाना तो हमरे घरे दूधौ ना रहत है। अब तो ठीक है हो बहिनी, जब सही बात है तो लई लेत है भैंसिया, पटी उटी तो बा। लेकिन बहिनी, 70,000 मांगत हैं, भैंसिया अच्छी लागत बा हमहू का। ये रुपयवा कुछ ज्यादा मांगत हैं, अगर तोहार चलत हो तो कुछ कम कराए दे तू, तनी कम कर देते हैं तो ठीक रहा। ये अइसन बा भैया, पहले चलो बैठो, पानी पियो, पानी पियो, चाय वाय पियो, ओकरी बाद जाते हो ना भैंसिया लेव, दिना भर तो खलिए बाटे। अब्बे जइहें जिज्जी बतियाए लेइहें, जिज्जी के बतिया माना थेन, हो सकत है 2-4-10 हजार कमे कराए दें, जिज्जी के बतिया मान लेइहें, और जब जान लेइहें कि नहीं भाई हैं, कि जाने कम कई दें। वही के नतवा ते आए है बहिनी, वही के नतवा हम सोचे है कि चली देखी बहिनी से, होइ सकत है पटत उटत होए तो बहिनी अबे कुछ ना कुछ कमे कराए देइहें, और इहे सोच के हम चले न है, हम के चलत है बहिनी के घरा पहले चलब। तब बहिनी चलो बैठत हई, लेकिन चलिहो बतिया कई लिहो बहिनी, कम कई देइहें तो ठीके हो। अबे जात हई, हम खुदे बतियाए लेब, तोका जाए के ना बाटे। आ चलो तो पहले बैठो, पानी धानी पियो, ठीक हो? कह देब कि अइसन हो, भैंसिया में 10 हजार कम कई देव, हमरे भाई हैं सगा, उन्हीं भैंसिया लेवे के है। हाँ बहिनी, अगर कम कई देइहें ठीक बा, और ना कम करिहें तबो कौनो बात ना बा। अब तो ले के बटबे किहा भैंसिया। मामा, मामा, हमहू चलब तोहार भैंसिया हकवाई देब। हाँ, चलब तोहरे घरा पहुँचवाई देब। लेकिन मामा, हम आवे लागब, हमें 50 रुपया दे दिहा मामा, हम चलब तोहार भैंसिया पहुँचवाई आई तोहरे घरा। अरे भांजा, अइसन कवन बात बाटे? अरे भैंसिया हम लिहे जाबे और 50 रुपया तू पहिलवे लइ लियो। भैंसिया क कवन बात बा, पहुँचइबो तब 50 रुपया देब। अरे तोहरे लोग के त पद हौ पद, भांजा वंजा हयो, के का आदमी देत है? तब मामा, तब हमें 50 रुपया दे दियो, हम चली बाजार उजार घूमी, और तू अपन भैंस लेके जाओ। तोका भैंस लेवे के बा, हमें मामा जाए के बा बाजार, चली तनकी फुचका उचका खाए आई, समोसा खाए आई, 50 रुपया दे देबा, अब हम भाग के जाब समोसा खाब। ओका दिहो न भैया पैसा वैसा, एके आदत हो, एके बहुत मन खराब होई बा। रोज 10 रुपया हमसे ले, 10 ठी अपने बड़के बाबू से ले, लेकिन एके देखो पेट भरत ना, जे आई जाए वही से रुपया मांगत रहत है। हे बहिनी, अइसन बा, लड़किया हैं, जनते हो लड़किया के बात। लड़किया जानत हो, पैसा वैसा के गुदिया हैं, पैसा पाई जाए और चलें कुछ ना कुछ खाएं खरीदें, उनके ये आदत हो। सब लड़कियन की है आदत है, एक्के लड़किया के ना। अच्छा चलो बैठो भैया, तो यहीं खड़े खड़े सब जने ही बतियाबो। बताओ, हियाँ ना बैठे के ठेकान ना केथो के, और चलत ना जाबो घरे बैठो, चला जा। चल बल दखिना बहिनी, चलो लिया उनका बैठाओ भैया का, हम जाई उनके भैंसिया देखी आई, भैंसिया के बतिया का कई ली देखी तो पैसों में कुछ कमी उमी करत हन कि ना करते हैं। जाओ जिज्जी जाओ, हम चलत हई भैया के लियाई के, चलत हई पानी दाना देई थे।